लगावत है, लगते नहीं ना। एक नेटवर्क बड़ी परेशानी बा ई जियो बा। लागत बा थोड़ा दूर चले के परे कहूँ। टावरो ना देखा, इहे एक टावर बा कि बिजली खंभा या। यही पकड़ ले टावरो, तब बतलाए ले अपने मलकिनी एक लगा। चला देखी थे कि ये जान हरियन कहूँ पड़े टावरवा। इहे कोठिया ओठिया आड़ के बाटे, तबे ई टावरवा ना पकड़त बा। एका मना कहत हम कटाए देई एक दिन। का हो बकरी, हमार टावर पकड़ाई दे तू। तुम्हार। चला ना पकड़बू, हम ही देखब कहूँ। एक पॉइंट चढ़ा बा नेटवर्कवा। यही से हमरे आशु कहत रहे, "चाचा जियो के नंबर ना ल्या, ओके नाव खाली जियो बा और कुल मरा बा।" और इतना बढ़िया जियो हमार फोन या और नेटवर्क गायब। अच्छा देखी कुछ ऊपर जाई, ये जान नेटवर्कवा आइन जाए। कौनी कहीं चढ़ी है कि सरकत बा, मान ला गिर परब। हैं? यही कहीं चढ़ा था, देखा जाए। अरे भैया, हाँफा आ गया। नेटवर्क पकड़ावे में दशा बा भैया, फोन फाटा हम धाई देब और कुछ ना जाने। फोन या कि का बा? उहाँ मोबाइल ले है रियलमी के, इतनी तगड़ी। आजा, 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 झलक दिखला जा। वाह, 2 पॉइंट टावर आ गया मेरा। वाह, क्या नेटवर्क है। अब देखी, हेलो, ए आशु, अवजिया बजत बिया? चला, जब बजत बिया, त हमहू जान ले बजे है। आ जा। वाह, क्या टावर है, यही पकड़त बा। ले, जो ना रहा, उहो चला गा। कुल खतम होइ गया, उहे टावरवे। या तब टावर गड़वाई। हमरे दादा रहे हैं, उन्हीं गड़वावत रहे टावर वावर, वही तो बिजली खंभा लगवाए दे हैं यहाँ। वाह, आ गया टावर, आ गया टावर। का हो चाचा, का करत है? भैया, ये मोबाइल में टावर पकड़ावत है ये। कहाँ तू आसमानों में चढ़ के टावर पकड़ावत है यार? भैया, नीचे उसका पकड़त रहा था, हम कहीं ऊपरा देख लिए। अच्छा। हाँ। वो चढ़ जाई का? हाँ? चढ़ आवा। देखी कौन की चढ़ पाई कि नाहीं। चढ़ आवा। हम यार जिंदगी में कहूँ पेड़ चढ़े ना है, का बताई? लेकिन भैया चढ़े, एक बात ध्यान दिया। बतावा। मारे ना। ना यार, मारे ना। ना, यही पर से हम निपूट जाब। नहीं, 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 ऐसा ना करब ना। तो हे, ऐसे, ऐसे आवा, हाँ, वही। ये गोड़ वही बकरिया कहीं ये धैला, और हे डरिया पकड़ ले। अरे, तो मर जाए यार। मर जाए? और का? बस खाइए। अरे यार, बतिया सही कहे यार। हाँ, मसाला भरे पैसा धरे है? बहुत रुपया रखे हैं। तो ठीक बा, आओ फिर, अब यही व्यवस्था बनाए ली जाए। हाँ, आराम से, आराम से। ना, अरे, टूट जाए। वो पुछिया पकड़ाओ थम्मे। पकड़िए खाए। राजू, नहीं के चढ़े के बाद तुमका, अरे, वो हाथों पकड़ाओ। हेका पकड़, हेका, हाँ, हाँ, हाँ। आ गए ना यार। देखी तो टावर हुआ था। लेकिन जौन बताओ, कोई भूमि में बताया, वो पेड़ अपना बताया। चल, अच्छा, वहीं चली जा। रुक जा, पहले देख ले, गंगा पार देवरी बीबी बैठी। बैठी, कहाँ बैठी? गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर। उतरा पहले, उतर लेवे कि नहीं? उतर ले, बा कूद उद के। ना, ई जमीनिया जब फरे ना, हाँ। तो जान ले के फिर चढ़े के परे। तोरे। अच्छा। हाँ, भैया मोबाइल पकड़ा देखी तो। ला। आवा भाई। राजू, हमार चप्पलो अप्पलो कुल वहीं गिर गए भुइये में। कौनी कहीं तरी हो? यानी कि मन का उतरा यार, लेकिन। हे, हथवा लगाओ हमरे गोड़वा ला, सरकत बा। हाँ, हाँ। अरे, अपने टाइम भी ऊपर टंगा रही है। अरे यार, छोड़ दे। चल लिया। हाँ। भैया, मोबाइल में कुछ जानकारी बा? बहुत जानकारी बा यार, हम मिस्त्री हैं मोबाइल के। सही, सही? सही, सही। फूक देत ना? नहीं यार। देखा यार, हमें टावर टावर पकड़ा, देखो, इसको पकड़ नहीं ले। यार, पकड़ावे के बहुत कोशिश करत हई 40 घंटा से। और ये? न सोए है, न जागे है, खाली टावर पकड़ावत है हम। ना सोया है, ना जागा है। हाँ, टावर पकड़ावत है गोलर के तख्ता पे रात में, रजाई ओढ़ के। ठीक, ठीक, ठीक। देखा तो मिस्त्री। का भवा भैया एमे? अरे, हैं? ई तो गजब होई गए। का होई गए? अरे, ई तो गजब होई गए। का होई गए? अरे यार, अब तो होई गए काम। का होई गए? अरे, काहे रोवत है यार? का गजब होई गया? अरे यार। का भा, का भा? अरे यार, गजब होई के का बताई अब। का भा बतउबे? तोहरे नेटवर्क को तो गोड़वा ही टूट गई। अरे। अरे यार, काहे रोवत है? भैया, हमें नेटवर्क को गोड़वा टूट गया। हाँ भाई, टूट गया। चला भाई, सुल्तानपुर अस्पताल में पट्टी बनाए लावा तो। चला भाई, प्लास्टर होए तो। भाई, अब का बताई, अब तो जौन होई गया, होई गया। हाँ। कैसे हम फोन और बतलाब? अरे राजू, अब एक दो महीना रुकिन जाए, का करे बा? 2 महीना में जुड़ जाए। अरे यार, चुप रह। अच्छा, चला भैया, अस्पताल में चुप रह, चाचा तो। अच्छा, चला भैया। चला भाई। चला। हाँ। तनका गौर से देखा।